बाप मरे हैं, मान के पियरा ही मटरी के खेते में लाइके भर देहे। दहिजरवा के ऐसा ना जान पड़ते कि पियरवा ही भर दिया तही, तो मटरिया का उखाड़े। लेकिन के बतावे उनका, अपने मने के तो करत है, वो का छेका एक तो मानत है हमार। यस बोल दे पियरवा बीमारी काटू कि गोड़ धरे के सांस ना नहीं खेते में हल जाता। खेते आवत जीव जरी जात है, जरी। अब का बताई तुमसे सबही बहिनी भैया हरे, हमार बहुत आहा दिन भर यही खेते में बीत जात है। मजा ना कि टाइम से हम खाना खाई ली कि पहुड़ बैठ जाए टाइम से। बहिनी भैया हरे, अब की हमें पियरा ना बोवैया रहे, मटरी नित्ता बोवैया रहे हैं। पियरवा दबाई दिया मटरिया का, मटरिया को फरबे ना करता है। मटर निकाल के देहन बोवे के चाहे, पियरा अब की देहन ना बोवे के चाहे। लेकिन तब का जानी कहाँ से बीमारी काटे लाइके बोए दी, का जानी खरीद वरीद के लाइके बोए हैं। देखा संझा सबेरे में हम आए आए, एक एक दू दू हाथ पे एक एक पियरा छोड़ के सब उचारी, नहीं सब दबाइन दे, तो का फरे फुलाए। 2-3 साल से मटरी में पियरा बोआई दिया थी, एक का फरत वरत ना है। और उसका हम साल साल भर मटरी के दाल और बीचे बीचे अलहरी के दाल खरीद लियत रहे, साल भर में पार हो जात रहे। लेकिन अब 6 महीना ना चलते, अब नित्ता उहे पियरवा बोए देहे हैं, तो पियरवा तो मारी दिया थी केरैया का। जब जब दिमागवा ना काम करत, चप्पलवा नड़वा के निकाल देहे, तो मटिया गड़त ही है। ए काकी। कमरिया से पातर बलमुआ हमार, कमरिया से पातर बलमुआ हमार। कमरिया से पातर बलमुआ हमार, कमरिया से पातर बलमुआ हमार। का भा चमेली? का बहुत हंसत हंसत या चमेली? अच्छा, वही समझन। तोरे जौन सदिया के देखे आवा रहा लड़कवा, सबका पसंद है क्या तोरे अम्मा बाबू और का? ए काकी, हम शादी ब्याह के बारे में ना जानित, हमारे अम्मा बाबू जहाँ कह देंगे, वहीं हम ठीक है। बहिनी भैया रे, ऐसे अन्ना से पूछ ले हम। अबे जाए अपने महतारी से तुरंते दागे, बताए दे कि चंपा काकी खेते में गए रहनी तो ऐसे पूछत रही अम्मा। उहो भतार काटी ऐसा नहीं है, घिनहन के गारी दिया था। ओकर गारी सुन ले तो काने कहीं किरवा निकरे लागे, काने किरवा सब झरी जाए। ए काकी, निउरे निउरे पियरवा उचारती है, हम जानी चनक साग खोटती है, चनक साग नोचे हमहू आई है। करम चरे ही तो अपन करम रोवे आई है। तोरे काका के सहूर देखती है, बहुत जाए लायक बाटे। ए मटरी के साथे पियरा देखती है केतनी बुआई देहे बाटे, अब एका एक एक छिन निकारत है। सबेरे से आई यही खेते में। चना नोचे आई है तो जातू ना नोच लिया, उनके तिवराइन कायम बा, पंडिताइन कायम है, नोच ले चाहे जकरे खेतवा में। बस वही बोलते बिगड़ते ना है। हमारे सब कबो कभार नोच के नहीं कैसे लेके जाई थी। अच्छा ये बिटिया, आई है चमेली तू, तो मैं ये पियरा उठा दिया, जाई घर खाई पी, ना यहीं झुराई जावे हम। ये काकी, आई है खेतवा में, भौजी का का जनक बनाए आई हो तू? कह दे तू मटरिया बोई है, इन लोग का पियरा जाम गया है, ओका उतारे का है। अब तू सुरुआ लेते। तीन तीन जनी आखिर घर का करत है? उसे का बताई बहिनी, अपने पतोहन का। तीन टिकट महा विकट करे हैं। एक्को भतार काटी ना बनाती। वही घरन में, वही उनके पटीदारी में, उनके पटीदारी में, उनके पटीदारी में, वही घरन में कट मारती हैं। तो भतार काटी हमका ना सोचती कि अब घरे पहुंचब जैसे, ये ना कहिए कि ला बुढ़वा के एक लोटा पानी दे दी, कि दतुइन तूर के दे दी, लाए दतुइन कुल्ला कर दे, लाए खाना साना दी, खाए पिए, ये का ना सोचती तो ये हमारे सथवा ये मटरिया में से पियरा उचुरवावे। इनके भतार काटिन के बात हम केहू से कहवइया कुछ ना रहे, लेकिन अब पूछत यह तो बता दिया तही बहिनी। हमका तो जानती नहीं है बहिनी कि हम बुरुस उरुस कहीं ना पाई थे, कब्बो करे ना ना। अब बगलिया नीम के पियड़ रहा, कहन ओकर भतार काटी के ठीक दतुइन तूर दे। दतुइन तूरे के ताई लगवा उठाइस, और थोड़े देरिया में जोर जोर खबरुआवे ला, काटी हमार गटइया टेढ़ होई। वही दिन से उनका भतार काटब कहन कि तू हमारी ताई दतुइन और कुछ तूरी ना, हम अपन जाब खेते से आने, तो अपनी ताई दतुइन तूर लेबे। 3-4 दिन ओढ़िरिया कोई पहुड़ी रही। अच्छा चलो काकी उठाई दी, जा घरे खा पिया। हाँ चलो चंपा बच्ची उठाई दिया, देखाई गई तो उठाई दिया पिया, नहीं अब घरे फोन सोन करी तो नहीं मुरारी के बाप आउते उठाउते आता। साइकिल पाइकिल लाके लाइन जाते। ये बहिन, बुढ़िया के चतुराई तो देखी, आधे खेतवा में चना बोए हैं, आधे मटर बोए हैं, और इतना झूठ बोलत है बुढ़िया। ये कुबराहा बूढ़ा कम गुण का ना, ना तबे तो पता ही इनका ना लगती। इनसे चनक सगवा नोच लेते तो इनके खत्म हो जाते। कहा तो बहिनी भैया, अरे चनक साग जितने नोचा उतने बाढ़त बियासत है, लेकिन बूढ़ा के देखा होशियारी कैसे लगावत है, कैसे बूढ़ा घर में होशियारी लगावत हुई है। तो तीन तीन ठी पतुआ है, बतावा, तीनों खराब निकल जाए, एको बूढ़ा के साथे ना आवे खेते बारी, बूढ़ा के साथे एको ना लागे। ए चमेली, अच्छा उठा। दिखाई दिया भाई। वैरिया का लगतिया चना ना आटे बोए है, मसूरी आए बोए है दाली साली के ताए। कहतिया बड़ी भैया, अरे फिर बुढ़िया झूठे बोलती है, हमरे रतौंधी पकड़े लाग, हमें दुनिया में ना देखाता है, हम चना और मसूरी ना जानी। अब इनके बूढ़ा के बताई थी, अब उठाओ तो उनके ढकिया ले दिया बोरिया सोरिया। पकड़ ले काकी सही से। अच्छा मेरी बिटिया पकड़ ले, अब छोड़ दिया। हमें सीने से लगा के चिपकाला, कसम से बड़ी जाड़ लगता। हमें सीने से लगा के चिपकाला, कसम से बड़ी जाड़ लगता। दिनवा तो कैसे कैसे बीत जाला, रतिया पहाड़ लगता। दिनवा तो ऐसे तैसे बीत जाला, रतिया पहाड़ लगता। हमें सीने से लगा के चिपकाला, कसम से बड़ी जाड़ लगता। हमें सीने से लगा के चिपकाला, कसम से बड़ी जाड़ लगता। बहिनी भैया रे, चलते खाना खाए, और तुम्हें सब जने के खाए खोए तो बताए दे हो। पहिले से बता दे ताकि हम बना के धरे रही। आज तो हम बनाए ना आए ना, होटले पर से मंगाए के खात ही। तो जल्दी जल्दी खा ली बहिनी भैया रे, हमरे बूढ़ा गए हैं, हमरे मटर बोए हैं, वही पियरा उचारे गए हैं, पियरवा मटरिया एक टाइम बोए दे हैं। पियरवा मटरिया के दबा दिया तो मटरिया फरबे ना करे, तो वही गया पियरवा उचार के लावे। आधा एक घंटा बाद, 2 घंटा बाद लौटबे करी है। तब तक बहिनी भैया रे, हम खनवा खाए ली। हमरे मुरारी लाए के दई के गए, कहे लिया खाए लिया, कहूँ तो अकारी ना जातू, एक घर में रहतू, लाए के वही देहे हैं। खाए लिया कहीं बहिनी भैया रे, नहीं बे माँ बूढ़ा देखे तो जरी में जाई है। अब हमरे जेठान दुई जनी बाटी, वही तो देखे ना पाई है। अपना दुई जनी कुछ मंगा कबो खाबे ना करती, पैसा बचावत ही भाई, गहना गुरिया बनवावती है, मोट मोट पायल और सिकड़ी अंगूठी खरीदती है, तो का करी हम खाना वाना खाए? का जल्दी जल्दी खाए ली, नहीं ठंडा हो जाए। और ठंडिया में ठंडवा खाना खाए से पता ना कैसे हो जात है पेटवा में। गरमे गरम रहत है खाना तो खाई जात है, नीको लागत है। हाँ, हुरी लिया भतार काटो गरमे गरम, नहीं केहू देख जाए। जल्दी जल्दी खा, नहीं केहू अब देख जाए, बूढ़ा आ जाई है, नहीं तोरे दूठी जेठानी है, वही आ जाई है, वो मसला ले है। इस गरमे गरम खा के जिभिया जरी जाए तो है, भतार काटो। कहती मोटका जिज्जी, इनके बनवारी लाए के दे है खाना, तो चुप्पे से खाती हैं। हाँ, खाए ले, खाए। अबे बुढ़िया आवत है कौनी वही से ना, अबे तोरे वही पिछवा मारे दो चार डंडा, लाल हो जाए तोहार, हो जाबू सही। जितनी खवाई है चुप्पे चुप्पे गरम गरम वाला ना, सब तोहार निकल जाए। हाँ, हेलो, मम्मी। हाँ बिटिया, तोरी ताई दूसरी साड़ी खरीदे ही, कहिया आवत यहाँ आवा, उठा ले जा अपन साड़िया। मम्मी, दूसरी साड़ी मेरी ताई खरीदे है। ये देखना भतार काटो, ये चली जा हमके कहूँ बतला बतला हुए तो। अबे देखना ही सुन जाता है, इतने जोर हंसी। अच्छा हे मम्मी, अबहीं हम बाद में फोन करब, आधा घंटा बाद। चल बूढ़ा भतार काटो, कभो ना इनके कौनो चीज नीक चीज लाके दे दे खाए ली। घर में न बनावे के लाई है, न जौन है कभो बाजार से कुछ लाके दे है। अबे देख लिए, तब इनके पानी न पड़ जाए, जैसे इनके टूटी पड़ जाए। इससे बढ़िया हम जल्दी जल्दी अपन खा लिया तही, कठिया लोटा मांज के धई दी। बूढ़ा जानी न पाई है। खा खा ललका भतार काटो, हम दू जनी तरसी लूकी ना है ना, तो खाए के मोटाए जा। हे मोटका जीजी, तू मंगा मंगा खा तू बड़का भैया से। नहीं दखिनहा, तोरे बड़का भैया ऐसा नहीं ना कि चरा चरा लाए के खवावत हो। तो उनके जियरा कमाई लाग रहे ने, तो हमका होटल में लेके गए, खवाए के लाए हैं। तो बहुत दिन के बात ये दखिनहा, ये बात छोड़, पहले उनका ललका के देख। ए मोटकी, यहाँ बूढ़ा भतार काटो के, मोटका नाव लेके तुरंत ही घर आई। औती ना देखे अपने छोटकई पतोहिया के, का करे बैठी बाटे। बहुत महात ही ना। पुरंचा आई गई। बुढ़िया खाना बजिया लागत ही है, लेकिन हमका ना घुरावती है, मोटका घुरावती है। तब हम लुकवा के धर ली खनवा, नहीं दिया के जाए घर ही कतवाए बुढ़िया। सब भतार काटी हूँ बैठी है, लेकिन ये तो आखा ना दुआरे निकल के देखी कितने आ घुरावता, काय काय घुरावता, जाए दिया के। ये बूढ़ा, का आए तो गरियावे लागे। तब ना ना शुद्ध में से ललकी दखिनाई और मटकी घुराए दिया। गाड़ी से बात करत हूँ हरदम तू। ललका ना तुम्हें ना गरियावत ही। तू चूल्हा बारे जात रही, जा बारा चूल्हा पे। तो उनका मटका घुरावत ही हथिया, कहाँ गई वही जानी। ए मोटका जीजी, बूढ़ा तो आई गई, लेकिन ललकी होशियारी है। देखतिया खनवा कहाँ लुकवाया, भगलवा के अड़वा। अब बूढ़ा भतार काटो को निगाहियो ना परती है कि देख ले। अब ललका का भदरवा उतार लेती। दखिनहा, ललकी खनवा भगोनवा के लगा लुकवाइ दिहे कि कहूँ बूढ़ा देख न जाए। और इतने आड़े में लुकवाए हैं कि देखबो न करिहे बूढ़ा, उधर का लखबे न करिहे। अब एहरी आवत है, खटिया मचिया एहरी बाटे, पहुड़िया बैठे हैं। भगोना कुआरी ऐसे न जाबे करिहे। अच्छा, तू जा आगे चूल करा, हमन का दुइ जने घुरावत है, देखी तो कहाँ गई। अब ये बारे तू जात रही ना, तू लोग लगा बैठी रही, और नसैन के तुम्हें घुराए देहन। जा बारा फिर जा। सवेरे से ही खेते में निहरे निहरे पियरा उचारत उचारत करिहा टूट गए, लागत दूसरे का करिहा आया। हमरे करिहा कब्भौ नाय पिरान है, इतनी उम्र हमारे बीत गए, लेकिन पता ना कैसे अब पिराए लाग। ये मोटका जिज्जी, भाग चला, बूढ़ा ही एरिया का आवत ही है। अपने दुइ जने के पूछत ही है। ये आइ जा तो जराइन का बाटे। एक जनी चूल्हा बारे है, दुइ जनी लापता है। ये मोटका जिज्जी, बूढ़ा के लागत है बहुत गुस्सा में बाटी। ललकी के छोड़ दिही और सोचे जात रहा कि ललका और बूढ़ा पर लड़िहैं, वो सब गुस्सा अपने सबके सिरे उतरे। देखना, वही खेतवा नाय गवा गा, वही के ताय हुए बूढ़ा गुस्सानी है। तू परेशान ना हुआ, संझा के बूढ़ा गोड़ मींज दिया जाए दोनों जने। एक गोड़ तू मींज दो, एक गोड़ हम मींज दिया जाए, बूढ़ा खुश होइ जइहैं। हाँ, लेकिन मोटका जिज्जी, हियाँ से चलो, बुढ़िया हियाँ रे का होती है, अगर निगहिया अपने सबके ऊपर पड़ गई ना, तो अब यही भतार काटी और उल्टा सीधा कहे लगिहैं अपने सबही का। जी पहुड़ के करिहाँ आपन सोझ करी गोड़ हाथ, गोड़े खबरे टेंगुरा छूटे। गए हुइहैं भतार काटो, अब अइहैं खाए के टेम। काव करी हम, बूढ़ा हमरे ही खोपड़िया पहुड़ गया है। अब खाबे ते सुनबो करिहैं। ना खुशी से हमरे मुरारी गए खाना लइ आए, इतने शौक से कि ले चलते ही दे देब ललकी खाए ले, कहूँ जात ना नेवता हकारी, गाँव देसवा कुछ परत परात कहूँ खाए ना जाते। लेकिन आज लागत है कि खाना नसीब में नाय न हमरे। अम्मा, कब आइ गए? सोचत रहन कि चोराइ कैसे खाए ली, अब बूढ़ा पहुड़ी है कि जा सोइन वोइन जाए, थोड़ी देर ऐसे बैठी रही, देरी ना करी, लेकिन ललकी भतार काटी आइ गई। अब हमरे नसीब में खाना ना है, ले जाते हैं हौदे में दे देब, गोरू बछरू खा लेहैं। अब बहनी भैया रे, मोटका जिज्जी आइ गई, अब काव खाए के मिली। हमार मोटका जिज्जी तो अपन खाए पी के तंदुरुस्ती बनाए लेहे हैं। खाए लिया ललका खाना, बहिरे खाए मन का तो खाए लिया, का चोरावत हो? हाँ तो बहनी भैया हरे, ये वीडियो मनोरंजन की ताय बनावा गवा है। और भैया बहनी हरे, हमरे वीडियो का लाइक, कमेंट, शेयर करत जा बहनी भैया हरे। और हमरे चैनल